जात यह भौजी, बहुत गंधात है, इनके लइ जा तू शौचा दे तू पहिले। अरे ससुर, अबे हम शौच के आवत ही। खाना वाना बन गया है, दे दी खाना खा ले जा कामे। जाए खाना निकाल दे, खा ली। आजो भगवतीगढ़ कमवा न जाए काई। खाना निकाले जात रहे, का जानी कहाँ भाग गई। बहुत तेज पिरात है यार। खाना निकाले कहाँ चला करे हैं? 2 दिन से छुट्टी करे आ जात ना यहाँ कामे। अब पैसे को है ना घरे में। भगवती गाड़ू 2 दिन से समस्या समस्या बताए आई है। कामे के बहुत शौक लाग हो, जाए तुहिन कहीं चली आओ, हम ना जाब कतो। भगवती गाड़ू बिना लात खाए सुधरबे ना तू। तो काहे मारता है रे? भगवती। अरे पगली, हुआँ का करे मारत है रे? हमार मन चाहे जहाँ मारी। अरे 2 दिन से हगत हगत गाँड़ लाल होइ गया, वही तू पीटती हुआ है। पहले बताए हो तो दवाई ववाई ले ले, झरा उरा दे तोका। अब छोटी मोटी बात का बताई, शर्म लागत है। ए भैया, ए हियाँ आवा। का भा भौजी? तनिक भीतरिये चला आवा। भीतरिये केथा भीतर बोलावत है? जाई देखी तो। हाँ बतावा का भा? इन्हीं दवाई ववाई करावत है भैया, आराम ना आया है। के का? ऊपर एक चक्कर लागत है। हाँ। का भा है? उनका पेट बहुत झरत है। ओहो, भाग में आता है का? हाँ। अच्छा, रहन तो ही गेने देखवा दी हूँ। रुका देखी यहाँ कि नाहीं घर आऊ। देखो भैया, हाँ, झरवा देते, ठीक हो जाते। फोन तो उनके लागत ना आया है, हम सवेरे लगाए रहे तबहीं। हमको लागत है घरे जाए के पड़े। चला ऐसे करे, हम चलते इसे देखवा के चला जाए वहाँ पर। ठीक है भैया। चला, चला, कह दे उठे फिर। चलो भैया, यहाँ चलो, झरवा दीजिए, देखवा दीजिए, चला। चला। जात यह भौजी, बहुत गंधात है, इनके लइ जा तू शौचा दे तू पहिले। अरे ससुर, अबे हम शौच के आवत ही। हमका लागत है भौजी फिर हग देहन का? कहा जनी भैया, अबे तो हगे रहन हम शौचायन का। वो है कुछ। फिर हग दे तू? नाही रे, लीक होइ गयो होए। भैया इनका जाता है कि हगिस खरीद के दे, पहिनाए दे। चलो ठीक है, खरीद देबे। अरे बुढ़ाई दो हगी पहिनब। अरे जब समरत ना आया तो पहिन लेबत का हो जाए, चला। नहीं, चला। चला, चला। तू जा, हम दिन के झरवा के भेज। तनिक सुरतिया दे यार। अरे यार भाई, खा लेबे, बाल ला दिक्कत होए तो। अरे दे यार। खाओ तनी जल्दी चला यार, बहुत देर होती है। No, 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 no. कहाँ जाते हैं? अरे तू निकलबे का, यहीं बैठा रहबा दिना भी? अरे हम तो जाए कहाँ कहूँ देर होत है। यार आराम से, बहुत पेट पिरात। अरे ससुर, हमका देर होता है, तो आराम आराम देखे के है। बैठ। कहो चंडाल महाराज, कहो चंडाल सोखा, एक मिनट बहुत पेट खराब है, वही देखे के है। जा तोहार भला भए, सबेरे सबेरे उहे गाँड़े देखे के बा हमका। भागा। गाँड़ ना देखे के बा, मतलब ऊपर के देखे के बा का? अरे जा लिए के आवा, जा। आवत है, सुनिए। आवा, आवा, आवा जल्दी यार, के सब ना ज्यादा। यार, बहुत पिरात है। बस अब भाई सही से बैठा। आवा महाराज, आवा। आवत है। अरे यार, कमरवे में काहे आवत ना है, तो देखी तो। अरे यार, हिम्मत हवे ना है, कहाँ गए न यार? का बा भैया? अबे कमरवे में रहे यार, हवे ना है। हाँ। देखा के तो हुआ हो। चलिए, सारे क्या है, कहाँ साधन है, पता ना है, आज याद है। बे निकरे ना है बे का? यार, पता ना कहाँ निकल गया क्या? अरे यार। कहाँ रस्तों में बैठा है यार तू से? अरे तू तो हियाँ रहा, हम सब कहीं बैठ जाई मोहरवा के। ए, नहीं है का महाराज? हाँ, नहीं है। तो कमरवा में लखा है, मुझ कहाँ आवत है? यहीं रहे न यार, पता ना कैसे की आवत है कैसे। एकर पेटवा झारे घर है यार, वही काम रहा है। ये यहीं झरत है बहुत पेट। दवाई वाई सब लावत है, रुकत ना है। अरे यार, का हुआ? पाड़िया और गाय आटे दिखावत है, डॉक्टर के नाही रुकत है। अरे मतलब पेटवा के ना रुकत है, पेटवा। अच्छा, एस बतावा यार, हम कहीं कस ना रुकत है। तई देख ले जल्दी। सीमन उमन त नाही चढ़वावे लाग गया? नाही, सीमन का करे चढ़े भाई? अबे उदंत है। देख ले तई जल्दी है। लावा हाथ दा, तोका बताए दे का भा है। ले बाबा। साला गंधात है कितना यार, ये हगे रहा सोचे नहीं क्या? बाबा गँड़िया खोल दी, देख ले। अरे बाबा, ढेर दिन से झरत रहा ना, कतो लाग होई कपड़ा उपड़ा में सारी। अरे देख। दूरी कर, हाँ, दूरी कर। ले। अरे और दूरी कर यार, दूरी कर। और रखा। ले और हर एक फुलवा तो। ए बाबा, ले। ए यार, हर एक फुलवा आटे ले। हाँ। सब दे दे का? नाही, एक ठी मरचा दे। ले मरचवा। अब वही बताए देख के रहन है। हाँ, देख लेते, आराम हो जात रत के। ए, देखा, बताओ तही। डेराने तो ना है? नहीं बाबा, डेराइ गए। डेराइ गया है? हाँ। गड़बड़ कइ दे। के रहन बाबा वो? अरे यार, तोहरे मौसी रही। का बाबा मजाक करता है? अब ओका छोड़ावे के पारबे करे। काहे के मौसी हुए रही बाबा? सही सही बताओ, मजाक करत हो तो। जाने? हाँ बाबा। मौसी रही तोहरे, आ रही घरा ना? तो आ रही घरा तो घरे रही। हाँ। हाँ। हाँ, तो चुड़ैल रही। हाँ। और तू है डरा ना, तबे तोहार गाँड़ एकदम बहत गया है। बाबा, कौनो उपाय बतावा। बहुत उपाय है। का हटावा बाबा? हाँ। देखा, एका हम तोहार हटा देत ही, पेट तोहार बाँध देत ही। हाँ बाबा। कई दिन बारे चाहत है कि न जाई हम। अरे जनम भे न जाई और का? आए से तू जनम भे तू जाबन करबे लैट्रिन है। और का यार, बार बार दौड़ जाए के होता। हाँ? ले गेंदा फूल। ले बाबा गेंदा फूल ले। ले। ये रहा फूल ला। हाँ यार, ए मरचहा बाबा, इतनी जून से देख ला कि हलौडा के ऊपर का बा, करे मौसी का चीज है परा। बाबा, एकरे मौसी गवन परा बा। बाबा, वही ना पड़ा है, मैं पड़ा है। मैं परा बा गवन में? हाँ बाबा। न्योता दहा, मऊ सबके हो भाई। इले दियली ले जा, अपने मौसी के दे दहा का। अरे यार, ओके ना बा चुरैले, काहे ते चौंकत हबे? सार अपने मौसी के समझ लेत बा। ओ, तबे बतावत बा, गवनवा मइवा में परा बा। हाँ। इला एका आगी मुआर के लैट्रिन करे जाए लागे, एका ऐसे तोड़े के बाद ऐसे लगाए ले तनी के। अरे बाबा, वो छुआ देत पर पराए ना। अरे नाही यार, एका सात दाँव उआर लेइहैं। हाँ, हाँ। और सात दाँव उआरे के बाद तब ऐसे, ऐसे कह देइहैं ना, सब सही हो जाए। ठीक है, ऐसे छुआ दा रच के। अब जा, एक हफ्ता तोहरे लैट्रिन ना होए। ठीक है बाबा। हाँ। जा, अब लैट्रिन आए ना तोहरे। ठीक है बाबा। हाँ। चलो। चला ठीक है बाबा, चली फिर हम सब। का हो बाबा, महकत बा बिना अगरबत्तिया के? महकत नहीं न बे, गंधात है। चली बाबा, फिर मिले होई कभौ। चला ठीक है। बाबा हो, बाबा बहुत कोशिश करे, रुका नाई। का ना रोके रुकत रहन बच्चा? हे देखा बाबा, हे आया। सारा हग के लीप लेब सारा। हटाओ यार, हटाओ, हटाओ, हटाओ। चल, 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 यार। बाबा, तू तो कह रहा एक हफ्ता तक न आए। अरे, जब रास्ता में चल परी बाटे, तो ओका रोक देबे? अब जौन रास्ता में आबे, उ तो अउबे करे। भाग, भाग, भाग। पूरा घर गंधवाए देहे है यार। ए सरवा कहाँ कहाँ हगे भाई, बड़ा गंधौआ। ए, ए। भौजी कहाँ गऊ?